कहते सेठ चंदा ले आ रहे हैं, हैप्पी न्यू ईयर वाली पार्टी है। कितना वाली? हैप्पी न्यू ईयर वाली पार्टी के ना, अरे वो नया साल मुबारक वाली पार्टी के चंदा। हाँ, तो ढंग से बोला ना भाई, निहुर निहुर कर बस देव खींच के हो जाएगा सही। अरे तो अंग्रेजी बोलते हैं, अंग्रेजी में ये तो कहते हैं हैप्पी न्यू ईयर वाली पार्टी। अरे राम हो, हमरे मूड़े बराबर इतना लकड़ी रहन, लकड़िया लागत है कौनो चोराए लगिन का? क्या सबका सारन के का बतावे, दिन दिहाड़े चोरी कर ले जात हैं। कुल मिल जाइए ना तो धई डंडा, धई डंडा मारब छितराइन जाइए। का हो दुलारे, कौनुम से लौटा हा हो? खेते से। खेतन से लौटा है? का भरन खेतवन तोहरे हो? कुछ ना है, वगैरह देखे बरे। का भा हो? अरे बतउब्या का भा? यार पता नहीं का गंधा लगबे त गंधात ना रहा। कान के गंधा लाग? हमका कुछ ना गंधात बे। हमका तो यार बहुत गंधात, अभी तक गंधात ना रहन, जैसे तू है गंधाए लाग यार। ना गंधात बे हमका कुछ। रुक बे तनी तो। का भा बे? अबे कहाँ से आवत है तू? अबे घरे से आवत है कि जोन आता है। ई बताओ। हाँ। कई दिन से नहाए ना है तू? कई दिन का भाई, तू है दोस्त, तोसे झूठ न बोलब, ये जान ले, जब से ठंडी शुरू भया है, एको दिन ना नहाए। कबे साले नहीं के 3 महीना हो ये ठंडी आए बे, तू तब से नहाए ना है? नहाए यार, इतना जड़ात रात के नहाए, बता, बता। तबे कहा थी का गंधाते है? हम ना गंधाते हैं, सेंट मारी थी बढ़िया। सेंट मारे, कैसे तोरे घरे वाले लड़ाई देते तो का? अब का रहा देते, जबरदस्ती रही थी। ए भगवान। ए बे, एक बात कही? हाँ, बतावा। तनी दूर हो जा। अरे, तो दूर है, बतावत है। ए बे, हे। हाँ। जोन बकलोलपुर वाले हैं। का भा उनका? का भा का ना, कुछ ना भा उन्हन का। हाँ। जानता है? अपने सब तबकी जोन आटे ना, हाँ। हैप्पी न्यू ईयर वाले पार्टिया के ना, हाँ। तो जोन आटे उ नौटंकी कइ दे रहे। ई बताओ बे। हाँ। का बा हैप्पी न्यू ईयर? अरे उहे जोन नया साल मुबारक वाला पार्टी ना करे रहे तबकी। हाँ। जानता है? हाँ, हाँ। उन्हन सारे नबकी जोन आटे ऑर्केस्ट्रा करता है। कहो? और का, जोन अपने सब पिछली बार नौटंकिया कहे रहे। हाँ। हाँ। तो हम सुने यार, कहत रहन कि जोन सब नौटंकी के हम ऑर्केस्ट्रा करब, एके मतलब हमसे तोसी आगे जाए चाहत हैं सारे। सही कहत है बे। आगे बढ़े ना देहो, टांग पकड़ के खींच ले हुई। हम तो कहत है ना, हाँ। उनके जोन स्टेज पर नाचे बरे ना, हाँ, हाँ। उनका किडनैप कर लिया, उनके संग तू नाच लिया, तो का फायदा होई जी? ज्यादा ना बोला, बता देते ही, हमारा दिमाग ना खराब करा। हम का सोचत है बे? हाँ। वो यार ऑर्केस्ट्रा करावत है, अपने सब जो ना नौटंकी ऑर्केस्ट्रा सब कइ देवा जाए, जो ना पूरा गाँव अपने कहती आवे, उनके कहती न जाए। ये बताओ, पैसो रखे है? पैसो रखे ना है ना बे, हाँ। और चलते सबसे चंदा मांग के इकट्ठा कर लेब, काम हो जाए। लुआठ पाई जावे। ऐसे ना पाओ, पिछली बार सब दे रहे न, अब क्यों देंगे, हैं? हाँ, जब दे दिए तब ना, जोन एक साथे करवात भाई, तो कितना पैसा दे देंगे। हाँ। वह नियाज अपने जेब में 1 रुपया ना चला, हाँ, ऑर्केस्ट्रा नौटंकी करावे। अरे बस, तू सोचत होबे जौन पिछली दाईं तनिक गलतियाँ होइ गई रही, ओकरे वजह से केहू न देइहे, सब देइहे। देखा। तू जानता है, दरअसल जानता है, नौटंकी हम कह रहे हैं जौन आटे 15,000 पे। और सबसे बताए 35,000 पे, के 20,000 बचा रहन ना, वही जुगाड़ अब की सोचत ही, हम तुम मिल के करी जाए, नौटंकी ऑर्केस्ट्रा करते हैं कि ढेर पैसा बच जाए। हाँ ठीक है, लेकिन हम तोहरे साथे रहब, लेकिन और नाम तोहार है नौटंकी में, जना हाँ। कोनो दिक्कत हो, तू मार खा, हम ना मार खाब। अरे बे, हम अकेल देख लेब बस। हाँ, चला ठीक है। चंदो मांगे चलबे कि नहीं? का बात है, जाए तुमन ना कहत है। चला, चला यार, हम भाई एक बोरा पैसा मिल जाए, कहाँ धरब बतावा? चला ठीक है, चला, चला। ठीक है, चला। ओ काका, अबकी जौन आटा हैप्पी न्यू ईयर वाली पार्टी है, गर्दा कइ दे रहा। कौन न्यू ईयर बे? अरे वो नया साल मुबारक वाली पार्टी है, गर्दा ना कइ दे रहा है। देखे नौटंकी पे चढ़ के जौन आता है, रुपया रुपया उड़त रही, गड्डी पे गड्डी। वो तो बात सही है यार। अरे हमरे काका जो है ना शौकीन है कि वो कहते काका? हाँ। अरे जौन बकलोलपुर वाले हैं। तो का करी उनका? उनका कुछ ना करा, सारे ना ऑर्केस्ट्रा करावत है यार अबकी। हाँ तो यार करावत है तो तोहार काहे फाटत गया? असल में नाचे जाइयो नहीं ना, नहीं। ज्यादा ना बोला, बता देते काका, फाटक बात ना है ना, तब के अपने सब नौटंकी कराए रहे। उन्हन हमसे तोसी आगे जाए बिना ऑर्केस्ट्रा करावत हा। हम सोचत है अब की जौन आटे ऑर्केस्ट्रा नौटंकी सब कराए दी, जौन जना सब गाँव मनई अपने खिंगा हम कतो जाए ना। सही कहत है। हाँ, उहे कहत है। उ काका फिर उ पार्टी के मतलब होए, पैसा वैसा कुछ देबे कि नहीं? अरे यार, देब काहे ना यार बेटवा यार। हाँ, तो हैप्पी निहुर मनावे को पार्टी, उ पैसा दे के पड़े भाई। अच्छा, ये बता बेटवा, कितना तू पढ़े है? आए हम? अरे यार काका, का बताई जौन आटे, हम जितना पढ़े अगर चाहे होइत ना, अभी तक एसडीएम, कलेक्टर, ये सब बन गया होइत, पर जौन आटे गाँव देखे होत ना, हिक तय हम कहे छोड़ा, ये सब झंझट में ना पड़ब। तो का सारे नहीं के हैप्पी न्यू ईयर के कहा था, हैप्पी न्यू ईयर, और पढ़े बाटू एसडीएम कलेक्टर वाली पढ़ाई है। अरे यार काका, तू मतलब उ का होत बे, happy new year, new year वाली। हैप्पी न्यू ईयर, नया साल के पार्टी। अरे ऐसी बनबो ना करते, जनते हैं तनु है। अच्छा, तो उहे पार्टिया करे बिना जौन वहाँ होए, काका, अबकी हम तो कहत ही, हाँ। कम से कम तू पैसा दे, बताई हम। कहाँ वाली नौटंकिया करे हैं? नौटंकिया यार काका, जहाँ कह देबे, वहीं कह देब हम। चलो ठीक है। हाँ, वो चंदो देबे कि नहीं? अच्छी क्या है लेकिन? हाँ। अरे यार काका, तब की 10 गड्डी उड़ाए रहोगे, अब की 500-600 गड्डी उड़ाए। हाँ यार, 500 देता है, ध्यान दे। ए, आवत है, तब तक तू ले आ। ठीक है, जा। 500 ठीक है ना? काका, बाकी और जौन कम पड़े देखे रहा है। तो हुआ भी ना यार, 1500 हुआ उड़ा दे ना। अरे ठीक है, ये हम कही हमरे काका शौकीन है। चलते काका, हैं? चलो ठीक है। अबे और मांगे का दो चार 10 जने। और खाओ पिए कुछ बनवाए रहे हैं। अरे यार काका, परेशान ना हुआ। हाँ, जा। देखा था, छोड़ के चला गवा आप ही है। चलाए जाओ। सेठाइन, ए सेठाइन। सेठाइन किधर बुलाए? अरे बे, जानता तब की सेठाइन जानता कितने चंदा दे रही? हाँ। 10,000 रुपये। तो सेठाइन। का बे, तनन चिल्ला के बहा देता है? अरे सेठ, जय राम। जय राम। तू कहते सेठ चंदा ले आ रहे हैं, हैप्पी न्यू ईयर वाली पार्टी है। कितना वाली? हैप्पी न्यू ईयर वाली पार्टी के ना, अरे वो नया साल मुबारक वाली पार्टी के चंदा। हाँ, तो ढंग से बोला ना भाई, निहुर निहुर कर बस देव खींच के हो जाएगा सही। अरे तो अंग्रेजी, अंग्रेजी बोलते हैं, अंग्रेजी में ये तो कहते हैं हैप्पी न्यू ईयर वाली पार्टी। Happy new year. अच्छा, अच्छा, हैप्पी न्यू ईयर वाली पार्टी। हाँ, तो ये बताओ पार्टी में का का रहे? ज्यादा ये जान ले, ऑर्केस्ट्रा है, हाँ। नौटंकी है, हाँ। नौटंकी के बाद ये जान ले कि सब खाए पिए व्यवस्था बढ़िया, अरे वीआईपी पार्टी है। मान ले ऑर्केस्ट्रा ना देखित, नौटंकी ना देखित, भाई वह खाए पिए वाली पार्टी ले, लिख ले। 10 रुपये में सेठ राजेश मसालो ना मिले। काहे ना मिलत यार, 10 रुपया में 10 पुड़िया मिले यार। हाँ, अब 10 रुपया में चाय मिल जाए, पिया के चाय पिया को। और एक बात बताओ, कैसे तो था? आओ। बकलोलपुर गांव न जाया। काहे का? अरे, उन्होंने अपने सबके गांव से आगे हो कहीं ने हाँ। ऑर्केस्ट्रा कराए हैं। कहो। हाँ। अपने गांव से आगे कैसे जाएंगे यार, बात करता है यार, तू से करावा। हाँ, ई तय सेठ हम दुदुट कराई ना, तोरे सबके सहारे। हम कहे हमरे सेठ अकेला ही देख लेंगे उतना। हाँ। हाँ। तब की 10,000 तो मेरे वो दीनो रहन ना। कहो। तब की चंदा सेठान 10,000 दे रहे की? हम तो, जौन के 15,000 तो नौटंकी रहन, 20,000 खाए रहे। हम कहते यार, पता ना कब 10,000 दे रहे, कैसे 15,000 की नौटंकी, 20,000 खा। जौन अपने झुलई काका हाँ। तब की 40,000 वो अकेल दे रहे। अच्छा। और का? और हम एक बिस्सा खेत बेच के 50,000 दे रहे हैं। कबे? तू तो 35,000 बताए रहे। अरे यार, वह सब मिला के अरे यार, शांत रहा यार, हमहू क्यों से कम नाहीं ना यार, तू बात करता है यार। सेठ देखे 1 लाख रुपया भाई दे देंगे कचाक से। 1 लाख नाहीं। आओ सेठ। ए, शाबाश। कम से कम 25,000 तो होबे करी। अरे हल्का में ना ले यार। बस, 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 इतना काफी है। ले। मोटी हेडिंग में नाम हो चाहिए हमारे ऊपर, बता देता अरे, है। पूरा पोस्टर तो नमोए रहे। हाँ। जान ले सेठ, हर एक दान जोकर जब इनाम पुकारे ना, हाँ। ये कहे सेठ महाजन के कर कमलों द्वारा ये प्रस्तुत किया गया। बस, बस, ये बिना नाम हमारे हो चाहिए बराबर। हाँ। ये हम तो कहा, सेठ? हम तो कहा थे भागो ले ले, हम तू जोकर एक लगबो करत है। सेठ के इस तरह मजाक न करे, नहीं मार दे ना, फाट गया बे। केकरे घरे के लौंडा आई? अरे जाए दा सेठ, दोस्त आते हमारे। अरे केकरे घरे के हन बताऊ दिया? अरे घर ना, मतलब आज से 20,000 के दाम दिलवा दिया। किडनी सिडनी बेच के दे होंगे, इनके का है ससुर के? अरे सेठ जा। चला निकला। ए बे रुक। अब का बा तोहका, अबे पूरा गाँव माँगे का है चंदा। हाथ माँगे चलत ही। हाँ। अगले साल पूरे गाँव गोहार लग गए रहन, खेत के बेची, खेत के बेची, तोरे बाबू वाला। एके मतलब तू ही बेचे रहा। अरे बे, उ नाही है भाई, जोश जोश में बोल दे बे, और हम ना बेच रहे बे। नाही, तू ही बेची, या झूठ ना, मोहे निकली, झूठ ना बात हो। अरे ते खान मार भाई, तीन दाई दीवारी में लड़बे, ठक ठक कहा तो ना बेच रहे, ना बेच रहे, गलती से निकल गए तो। गलती ना, 10,000 दे ना, जाके तोरे घरे बताऊ दे, पहले बता दे। 10,000 दे, नहीं घरे जाके बता दे, चला पार्टी वाले दिन लइ ले। नाही, हम भरोसा ना रखी। ये 25,000 दे हैं वहीं से। ले। हाँ, सही है। अब के जौन आटे सांस ना ले, बता देते, नहीं तो काम मारम नुकरे टूट गए तो। सांस ना ले भी एक किनकी भरे। चला।